हे बिटिया। हाँ माई। एमन पैसा धरे रहे, का भवा? हम का जानी माई, तो देखत हऊ, गहना गुरिया कुल धरे रहे बाटे, खाली पैसवा गायब होइ गए। हे पतोहिए, खाना वाना बनाए? हाँ अम्मा। बनाई ले है? हाँ। का का बनाए? दाल, चावल, सब्जी। चल बढ़िया बन गए, जो तब लिया। अम्मा, हमार गटई छूट बा, मंगलसूत्र बनवा दे तू। तोका कहे रहे ना, सबर कर, बनवउबे, त धुन दे है। गटई मार छुच्छे बा। सोना देखत है कितना महंगान जाता। चल अच्छा, बनवाए देबे, जो काम कर आपन। ठीक बा। हाँ, अब वहाँ बजारे चलबे त रेडी होइ जाऊ, चलू संगे। ठीक बा। हाँ, पतोहिया त सही कहता, एक हार एका बनवाए रहे, बिटिया के बियाह में बेच देहे, तब एका बनवाए के त देइन के पड़े। एक काम करी, अपने बिटिया के फोन लगाए के पूछी, कौनो सोनारे के बारे में जानत होई त बतावे, जहाँ सस्ता मिल जाई। हेलो, हाँ बिटिया, खुश रह, खुश रह। नाही, ई कहत हई ना कि जात रहे तनी जौनपुर, जानू। हाँ, भौजी के तोहरे हार बनावे बिदा गटई के, त कौनो अगर सोनार होए तोहरे पहचान के, जौन बढ़िया सोना दई दें। अरे का करे ना, इतना दिन से बेचारी छूछ बा, एके बनवाए देत ही। जानत हू ना, ओकर हार हम तोहरे बियाह में बेच देहे, त हमार फर्ज बनत है ओका मंगलसूत्र बनवावे के। अच्छा ठीक बा, जब तू आवत हऊ त आवत, तब संगही चल जाए। ठीक बा मम्मी, तै रुक, हम आवत ही तब बताइब कहाँ चला के, कौने सोनारे किहाँ। हम जानी ला सोनारे के, लेकिन हमें लियवले बिना जाए मत मम्मी। ठीक, ठीक मम्मी, हम आवत ही, रख। ठीक बा, आवा। चला, हमार बिटियो वही आवता। जब आइ जाए त बढ़िया बा, जाब बिटिया के लियाइ के बढ़िया से ले लेब। गाँव कतौ सोनारे ठीक नाय रहते न, वहाँ ले जा ना, लूट लेही बहकाए बहकाए के। जौनपुर में जाब, हमार बिटिया जहाँ से लेत है, वहीं से लेबै। बढ़िया से गहना अपने पतोहू के हार पहिनाउब या दैया। बुढ़ियो नहीं त हमरे खातिर अब कह देब त एक ठे ना बनवाए पइहें। अब पतोही के जाथिन गहना बनवावे, अबहिन एतना देल रहनी है, कम परि गयल। चली पूछी अपने भतारे से, हम जाथी नैहरे, बहुत लेट होइ जाई, नहीं त बुढ़िया दियाए देई। मेहरारू से कहनी कि तैसे पेड़ में पानी डाल दे रे, त कहाँ से डालो? उ लिपस्टिक और ठाई लगाए लगाए खाली दिन में वीडियो कॉल में बतियाई या देखी त मोबाइलिया चोराई ले। हे सुना, हम जाथी अपने नैहरे। का नैहरे? बहुत जरूरी है। हई घरवा से ज्यादा नैहरवा जरूरी है तोके? अरे मोर माई पगलाई गइल हौ। पगलाई ले, कुकुर कट ले का रे? नाही, जाथी पतोहिया गहना दिया सोनारे किहाँ। त का दिक्कत है गहना दिया सोनारे, उनका पतोह कुछ हो करे तोसे का मतलब है? काहे ना मतलब, हम बिटिया, हमके ना दिक्कत होई, हमके ना दहला है तो? काहे दिक्कत होई? काहे ना दिक्कत होई? ना जाए के, चल। हम जाइब। ना जाए के कथी? हम जात ही, बहुत जरूरी हो, हम जाब। नहीं, हम मलकार ना आई घर के, जो माई से पूछ ले। कहिया तू मलकार होबा हमार? बियाह के लवे जब ले माई बाबू जिंदा हम तब ले वो लोग मलकार हो, जब मर जाए तब तोर मलकार बनब। पता न कहिया बुढ़िया मरी और तू हमार मालिक बनबा। अब चली उनके कि हम परमिशन ले अरे तू हमारी माई के मुँह आवत है? हैं? तो का कही, अब चली उनसे परमिशन ले तब अरे जैसे माई दुगो काम मर दे तो तोर दे बत्थे लगी, पेट पकड़ के सूत जीबी कि पेट गड़त ह। आ नैहर जाए खातिर तुरंते भागल आती कि हम जाती नैहरे। हम जाती साझिल चली आई। ना जाए के। हम जाती साझिल ना जाए के। ए माई देख ना थी नैहरे। ए अम्मा। का? हम अपने नैहरे जात हई। केथा बदे, कौन जरूरी बा? अरे बहुत जरूरी है अम्मा, जात हई। का तोहार माई मर गई है क्या? का बूढ़ा, ई का कहत हौ तू? माई मर जाए त कैसे रहब? तब कवन जरूरी बा इतना? नहीं जरूरी है तबन कहत हई। नहीं, नहीं जाए के बा। ए अम्मा, हम जात हई, सुना हमार बतिया, हम जात हई, साझे ला आई जाब, ठीक है? हाँ, तब तोहार मनई बा जाए के, त का हमसे पूछत हौ, संझा ला जाबू? चला ठीक है, संझा ला आई जाब। जा तब। कब्बो तू सुख से ना जाए देबू नैहरे हमें। ठीक बा अम्मा, हम जात हई, देख्या घर। ए, कहाँ जात हू? अबे मना करे कि ना जाए के ना? कुकुरन के तरह से आई जीबा। कुकुर? पीछे पीछे। करे मरद के कुकुर बोलत तू? एक ठे हमार माई है, देखा कि अपने पतोही खातिर केतना करत हिय। एक ठे तोहार माई है कि एक ठे कनो मकन आज तक ले ना बनवा पउले है। त हमार माई तो उतना अमीर ना है, तोरी माई मत। हाँ, हमरे माई के देना कि एक ठे गटई में पहिनत ही नहीं, तू हो न रहा ये घरे। अच्छा, ऐसा ना, अब जाती, अब रोक्या मत, मम्मी से पूछ ले। ना जाए के हो। अरे, अम्मा से पूछ ले। ए, माई देख जात ही रे, के मने ना कैलस। अम्मा से पूछ ले, हम देख रे, जात हियो, कहाँ गइली? देख, गइल रे। अब एके पकड़ी की माई के छोड़ा जाए, कुछ करो। अरे पतोहिया से तो बोलबे भूल गया कि खनवा बढ़ाए दे। हे पतोहिया, बिटियो आवत हमार। का अम्मा? अरे पतोहिया, तोका बतावे भुलाई गए रे, हमार बिटियो आवता। केस अचानक वो आवत हइन आज? अरे ऐसे बोले के नाहीं, ननद हइन तोहार ना। ननद हइन ना, ऐसे नाहीं ननदे के बोल जाते, केस आवत हइन। घरे केहू मेहमान आए त पूछबू काहे आइ गया? ऐसे ही आवत बिटिया। उ तोहे बिदा जौन बनवावे बिना नाई कहत रहे, त हमार बिटिया कहत, "मम्मी आवे दे, हम अच्छा अच्छा डिजाइन पसंद करबै, अउ हम संगे चलबै तब लेब।" लागत हमरे बिटिया की इहे थिंकिंग है, तबे ना आवता। अब हाँ, तार बिटिया न जाबू ले अघवाई दे। मतलब? जाए न दे ले। काहे ना जाए दे? हम तोहे देवाब, तू ओकर चिंता जिन करा। हमरे बिटिया के तू देख के जिन जरा करा, जा। इतनी नगद हमार बिटिया बा, हमरे बिटिया कहत हू। ऐसे चाल ढंग रहे त देवउबे न करब। हमरे बिटिया कुछ कहबू त। एक तो बेचारी उ इतना सोचे, फोने में कहत, "अम्मा रुक जो, हम आवत ही तब बताउब।" एकर मतलब इहे न कि हमार बिटिया आए, डिजाइन पसंद करे, अपने भौजाई के अपने हाथे पहिनाए। भौजाइन के हमेशा जरवा लाग रहत है। हमरे बिटिये से नन के जरन बाटई। ऐ मारा। बिटियो मारा। माई नमस्ते। बाप रे बाप, बिटियवा कहिए से घोड़ा होइ गया रे। माई गए ना, ना बहिन? अबे नाई गए, हम जानत रहे बिटिया तू अबू तब चलब डिजाइन पसंद करे ने। सोनरा दुकनिया बताओ कहाँ बा? हे माई, अरे तनी खाना पानी देती है। खाना पानी बनवाए है, पानी लियाओ रे, हमार बिटिया आई गई। पेड़ा लियावत है, पेड़ा, पानी ना। ए माई, तनी आज मतलब तनी आराम कर लेवे दे, साझे चलल जाए सोनरा। हाँ, चलल जाए, आराम से साझे चल जाए ना, का दिक्कत बा? हाँ। कौनो लूट थोड़ो मची बा। ए बिटिया, ऐसे चलई लागू ना, पतोहिए के त लेबई करब, अपनो बिनई काने में के देख लू तो हूँ ले लूहू ना। हाँ मम्मी, मोरे काने में ना। हाँ, तू बिटिया ऐसे नकली हरदाई पहिन के आवत हू ना, हमें अच्छा नाई लगतई। और पतोहिए बिना सोचत है कि गटई में एक हार देवाई देई। कि नाई? हाँ, हाँ, मम्मी। हाँ, और का? ओकर गटई इतना दिन से छूछ बा, आखिर तोहरे बियाहे बिदा बेचे रहे ना? हाँ, मम्मी। तई त पहिने है मंगलसूत्र आपन। जौन तू दिहे रहे, उहे त बाय। हाँ, ठीक बा, तोहार बुढ़िया नाई बनवावत का? हमार बुढ़िया कुछू ना बनवावत। ऐ जाए देबू कि बुढ़ियन ऐसे ही होथिन। हम देखा अपने पतोह के हमेशा भरे जरे रहिता, एक है तोहार बुढ़िया या कौनो किरिया के नाई। न दे त चोरी कइ लेवा कर। तब दे। जब रही तब न करब। अच्छा ए मम्मी सुना, कनवा मकन तनी बड़ा बड़ा बनवाए दिया। चल तै देख ले, चल आओ बैठ पानी पी, आओ। हाँ, ठीक, ठीक। आओ, आवा बिटिया। आवत ही, आवत ही मम्मी। अरे बाप रे, बढ़िया भल कि अबहिन गयल ना रहनी है, नहीं त हम तो सोची लेट होइ गई, लेकिन गईनी ना। अरे बिटिया आवा। हाँ मम्मी, आवत है। बैठे। ई कुल का हो मम्मी? कथरी। ई कुल ऐसे फेंका रही? त का भवा? जाए पड़ा रहे दे ना, 9-9 बजे सोए के उठत नाई चौपते बा। हम अपने घरे पूरा एकदम सरिया सरिया रखी था। ते काम करा ना बिटिया, सरियाई ना हो फटाफट, सरियाई ना हो। धत तेरी की, हमार माई है कि हमार दुश्मन है, हम एक फंसावे सोचे ले। का भा? कुछ ना मम्मी। कितना सरियावत होबू जानी त, हमरे बिटिया हऊ ना, जंगर चोट्टी ने एक नंबर का। सोए के उठबू, आधा तोहार सास काम कई भई रे तब उठबू। का मम्मी, अब तू मजा लेबू? हाँ, मजा लेबू। एक काम करा ना। अन्ना पहले कुछ करवावा, ई कुल देखा कितना गंदा लगा। करवावत ही ना, पतोह होवई नाजुक बा, अबई नई नई आप सीख ले होई जाए। हमरे लोगन रहत रहली त इतना ना सोचत रहलू कि हमार बिटिया नाजुक बा, खूब खटावत रहलू है। बड़ा खटत रहू की दुपहरिए दुपहरिए लुक लुकात रहू लुके लुके, आम तोरे गली गली। अच्छा मम्मी, ज्यादा पनिया नहीं मंगाइबू? मंगा, ए लियाओ पनिया रे, हमार बिटिया आइबे। इन्हन के झूरा पर जात है जना। ला। ले, अरे दैया रे दैया, पेड़वा रे। पेड़वा में चूक गया बा। अच्छा, चूक गए होए। तो खाई ले। ए मम्मी, दादा का दा भाभी खाए ले, ले जाई। ला खाए ले तू। खा ले। हे बिटिया, हमरे पतोह के हाथ देखा, देखा कितना नाजुक नाजुक कोमल कोमल हाथ बा यार। हाँ मम्मी। हे पतोहिया, एकर अंगुरिया कुल खाली बे, एकर अंगूठियो ले लेवा जाए दू तीन ठी। जा। ठीक बा, हम जात है। ए भौजी, ए भौजी, गटैया देखी। हाँ हो, गटैया तो एकदम खाली। ठीक है, चला साझिल जाई। संझा के चला जाए, देवाई देवा जाए कि नाई? हाँ। नगद पतोह पाहे एकलौती है, काम धाम बड़ा करत है। तोर त नड़हर जैसे, अरे बाप रे, तनी काड़ी काड़ी। चूड़ी न जाए। अच्छा, कुल छोड़ा ही। करे? एक ठे कंगन बनवा दे। कंगन बनवाई दे। लालच बहुत तोरे छापे रहत है, पतोहू के न बनवावे देबू। तोका तीन तीन ठे अंगूठी दे रहे धैया है कुल। हाँ, कुल धया, अच्छा, छोड़ा, उ कुल छोड़ा न, जौन दिहे रहो, ओके का बोलत हऊ? हई सुना, हई कानवा के तनी बड़ा बड़ा और एक ठे बनवा दहत हूँ। कंगन इतना नाई पैसा बोका का चाहत हऊ, हार ना बनवाई का? नाही बनवावा ना, हम का कहे ने बनवावा? हाँ, बनवावा। हमार पतोह लाखों में एक बा, हीरा है, हीरा। काहे न कुल पतोहिया गाज दा बिटिया खातिर जर जाला तोहरे बूढ़ा। काव तई मने मन बरबरात है? कुछ ना मम्मी, खाना ना मिली? बिटिया है कि नाई हमार तई? हाँ मम्मी, काहे ना? चौपत नहीं आओ तब कुल। ए मम्मी, अतना दूरे से आए, तनी आराम कर लेवा दा। हाँ, ठीक बा, आराम कर जो। हाँ। खाना भेजवा दिया कमरवा में, तब तक हम आराम करत हई। कौनो चीज अपने पतोहू के देवाई देबै, त इका हजमै न होए। हवै त आखिर हमरे बिटिया, ऐसे पतोहू के गहना बेचवाई दिहिन फट से। केतनो तू कइल अपने हम पतोहू के गहना देवउबै करब। अरे बाप रे बाप, हमार माई तनकी मनकी ना पूरा पगलाई गईल है। अब तक हरवे ना, अब बतावा अंगूठियो दियाई हो, तीन तीन अंगूठी दियावे कहत हिय। तनी बोलाई भौजी के, देखी कहाँ बा। ए भौजी, तनी आवा तो। का बैठा। भाई? ए बतावा, ई गटइया हमरे माई के देखावे खातिर छूछ किहे हो कि खरीद दे? बाय ना, जौन पौले रहलू का भयल नहीं हरवा जौन से? पाए रहे त ये पहिने थई है। और ना एक्को रहल है? नहीं, कुल त पहिने हऊ। हम दे तब पहिने हऊ, समझू कि नाई? का करबू ले, तोहार दोष ना, हमरे माइये के दोष हऊ, देबन कइला। अच्छा ठीक बा, तब साझे ले आई जौन है। अंगूठियो ना पौले रहलू एक्को? नहीं। अंगूठिया जौन पौलत रहलू, अच्छा, अच्छा, ठे अंगूठी पौले रहलू का तू नहीं? का कइलो अंगूठिया? अंगूठी त बेच के ही तो दीन है बनवाई के। अंगूठियो बेच दीन, गटइयो मकन बेच दीन, त खाली ये एक्के बना है। झूठ न बोले भौजी, बता देती, तू बहुत झूठ बोले लू हमसे। अंगूठियो लेबू का? हम अपने दिन रात न धरी क्या? हाँ, काहे ना, त काहे माई का गवा ऐसे रहा तू, पहिना करा। पहिने करा। अम्मा में कह रही देवई ही। हाँ, ठीक बा, अम्मा दिए हैं, जा, खाना लेके आवा। ठीक। जा। जा। अरे बाप रे बाप, बता, तीन तीन अंगूठी, हार, कुल ओही के दे दिए, हम्मे मतलब काने मकन छोट छोट बनवाए दिए, आ कह दिए, "बिटिया जा तू, बिटिया खुश होइ जइहे।" कुछ त अइसन करी, जौने से माई ओन्हे दियावे न, कौनो न कौनो चाल चली, उनकर कान भरी तबे। चली देखी, दुआरो उआरो कुल गंदा बा, अब चलत ही माई से बतावत है कुल। अरे बाप रे बाप, ई कुल सरापे न ऐसे पड़ा बा, यही घामे में, यहाँ में पनियो ना परा बा, देखा। अब चलत ही माई से कहिला ना, ए भौजी, पहले भौजी से निपटी। का भा दीदी? ई कुल सरापे न बतावा, ऐसे परल घामे में बर्तन में पनियो ना डाले हऊ। दीदी, घरे में बहुत काम रहना, एक मारे ना कह पाए हैं। त हम माज दी लेवा। जाए दीदी, हम माज लेबै। नहीं लेवा, हम माज देई। दीदी, हम माज लेब ना, तू बहुत काम करा तू, खटिया पूरा बिस्तर पड़ा रहा है और दुआरा झाड़ू ना लाग रहा, कुल काम करत हो तू। कुल बर्तन साफ साफ माज के लेके आवा, जात हई हम। लकड़ी उपरी कुल धइ लेई। का रे माई? का बिटिया? बता, बुढ़ाई बेरी कुल तू करत हऊ, हाँ? त का भा कइ लेत हई? खातिर आयल हईन? अरे त जाए दे, कइ लेत ही, आखिर बैठे बैठे का करब, बतासई त होता। तबे न, यही घामे में बर्तन सरापता, वहीं बैठल हईन। अबे बर्तन नाई मजन? नहीं, वो तो गए हैं, देखे, बोले, पता न माजत हईन कि छोड़ दीन का किहिन। हे पतोहिया, आवत आटई। का अम्मा? करे, बर्तन उर्तन नाई माजे, ऐसे सरापत आटई। इतना तोर तारीफ करी था, तेकर मतलब कपारे पे चढ़ जाबे। आ ई बतावा, ई कुल हमार माई करी, तू ना करबू, हैं? ई कुल बतावा, ई उमर में लकड़ी तोड़त या बकऊ हाथे गोड़े में लग जाए, त के लइके जाई डॉक्टर की है? हम सोचित है, जाए दे, जाए दे, पतोहू हईन, पतोहू हईन, पतोहू के पहुँच बई हईन, मोबाइली मोलियान होई ही। जात ही अम्मा, माजे जात ही। कब माजबू ऐसे बर्तन सरापे? हमार बिटिया देख लिहू त का लागत ई माजे का? जात ही माजे ने। नहीं, रह दिया। ए भौजी, रह दिया, बिहान से हम माज ले। नाही बिटिया, तू का करे मजबू? दुइ दिन बिदा आई हउ त का मजबू? नाहीं, हम माज लेब भौजी, जा तू, जा भौजी। ठीक बा, हम जाते माजे। हाँ, जा। कुल तोहार देन, ये कुल तोहार देन, तू ही कपार चढ़ौले हउ ओके। तब तक कहू, "जा भौजी, जा भौजी, हम माज लेब", तब नाई कहे कि एक मजवाई। उहे त कहत ही, तू ही कपार चढ़ौले हउ ओके। काव चढ़ाए हई? हम सोचित लड़किया हउ, लड़किया हउ, जाई देई, जाई देई, अरे कपारे पे चढ़ी जात हिन। खाना वाना तू खाऊ बिटिया? हाँ, भेजवा दिहे रहू ने, अइसन खाना बनल रहल, ने नून के पता रहल, दाल एकदम पानी मतिन, थरिया में फैलल रहल, कटोरियो ना लगाए के देल रहनी, एक कटोरिया लगाए के दे दी दाल। मारा एका कौनो सहूरे नाहीं, ऐसे उबई देहेस। जाए दे बिटिया, सिखाए देवा करा, तोहार भौजाई है ना, सिखावा बतावा करा कैसे दई जात है। हमरे सास से पूछा, हमार केतनी तारीफ करत हिन। तारीफ? दिनौ रात गरियावत हिन। तारीफ करत हिन, का जनी क्या हो। केकरे आगे बोलत ही, एकरे आगे त बोलहु लायक ना हो। हे बिटिवा, कहत है यही तनी जल्दी जल्दी कमवा कइले, और तहूँ अगर पानी उनी पिए के होई पी ले, झोला उठाओ, चली बजारे। आखिर पतोहिया के हरवो त देवावे के बा। सबकेरे चलबू, तबई सबकेरे लौट के अउबू। और तोहू काने में एक एक देवाई देब। हाँ, मम्मी। बिटिया हो, बजट थोड़ा लो बा ना, 13-14 हजार के एक टॉप्स लिहू ना। अगली दाईं अउबू तब झाली देब, या तब पतोहू के बेटवा होए, तब तोहे झुमका देब दुई तल्ला के ना। माई रे, हाँ। हमरे खातिर तोर बजट हरदम लो रहत है। माई हौ तू हमार। बजट मतलब, अब देख कनौ में एक ना देवउती अब हाँ, त तू जबरदस्ती मंगतू? हम त आगे से कहे ना तोहे काने में एक देवउबई। तो दियाइबू तो एकर का मतलब मम्मी, हल्लुक के दिया देबू? तब जाए दे, तू लेबे जिन करा। अच्छा, नहीं मम्मी, इकट्ठे लिहू, झुमका लिहू। नहीं मम्मी, दिया दिए, तू। हाँ, दिया दिए, दिया दिए। चला मम्मी, चला। हाँ, चल। चला, तही लकड़ी उठा के लेके आवा। हाँ, चला, हम लकड़ी कुल सरियाई के लेके आवत है। ई बुढ़िया के तो भुलाते ना है, हार दियाई, हार दियाई, हारे बिना एकदम बौराई गइल है ई बुढ़िया। अब ऐसे ना दाल गली, बहुत कोशिश कैली, अब एक तरीका खाली और बचल ह। अब चलत ही इनकर तिजोरी, जनबे करीला बूढ़ा कहाँ रखेनी पैसा। अब उहे पैसा उठाए के उनके पतोही के पर्से में डार देई और ओकरे ऊपर चोरी के इल्जाम लगाए देई, तब देखी ला बूढ़ा कैसे हार दियइहैं। इहे एक तरीका और बचल ह, अब उहो आजमाए लेत है, देखी कहाँ तक पहुँचला। एतना पता ह कि उ तरीका काम कई जाई। चली पहिले उहे करी अब। कौनो आवत ना है। माई, परसवा केतना भारी लगत ह। धत तेरी, खुलतो ना है जल्दी से। हमार मन से कौनो बहुत गलत टाइम पे फोन करत है ई। का है? आज नहीं आ पाइब, बिहने आइब। नहीं, बिहने आइब जौन है। अब बहुत गलत टाइम पे फोन किया है, बहुत जरूरी काम करत ही, रख दा फोन। हाँ, इतना पैसा तो हम जिंदगी में अपने पहली बार देखे है। मन तो करत है चोराए लेई, लेकिन नाही चोराइब तो भौजैया के चोर कैसे बनाइब? भौजैया के ऊपर इल्जाम ना लगा पाइब। चलत ही भौजैया के पर्स में रख देब। पहले पर्सवा उठा के धर दे, नहीं तो माई जान जाई। जैसे रहल वैसे कई के धर दी। कौनो सबूत न। अब लेइहैं भौजी बड़का हार, लेत रहिन गटई खार चाहियन है। अब दियाइब हारन है आशा जी के। सोएला महारानी, सोएला, हार लेबू तू, गटई के हार लेबू। सुतला, सुतला। सुत्ता, सुत्ता, हार मिली साझी के, सुत्तल रहा। चली, माई हमार अपने पतोह के बड़का हार दियइहैं न। बलाई माई के, अब मजा आई। ए माई, अरे उ कुल छोड़ा यार, अब साँझ होत ही, चले का कि ना? आवत हई। आवा जल्दी आवा। का भा बिटिया? साँझ होत माई, चलबू ना हरवा लेवे? अरे हाँ, हम त भुलाइन गई रहे। त इहीं खड़ी रहू, पैसा झोला लइके आवत ही। हाँ, इहीं रहू, आऊ जिन। ठीक है माई, आवा, लइके आवा। जा बूढ़ा, हार दिए वो, जा, जा, जा। अब मजा आई, दियावा हार। पतोही क हार दिहइहें। उहो हार लिहें, नौलखा हार लिहें। हमार कान वैसे ही हम्मा हल्लुक के दिहइहें। अब पतोही क हारे बदे पैसा बा, आ हमरे काने बदे इनके पैसा ना बा, तब हल्लुक के दिहइहें। हे बिटिया! हाँ माई। एमन पैसा धरे रहे, का भवा? हम का जानी माई, तो देखत हऊ, गहना गुरिया कुल धरे रहे बाटे, खाली पैसवा गायब होइए। ए माई, ए दुसरके वाले में देखला होई। अरे कुली में बिटिया देख भाई, कौनो में नाहीं मिलता। तब माई हम का जानी, अपने पतोहिया से पूछा, का पता उ रख ले हो। पतोहिया का करे रखे? अबे उही बिदा हम गहना बनवावे जात ही, हमें लागत इतना सुनाई देहे ना, यही के नाते चोराई लेहेस का उ चोटिनिया। चलत ही ओकर झटिलवे उपारित है ना, ओका इतना आपन समझे, हमार पतोह हइन, पतोह हइन, गुड़ुई हइन, तहाँ पूरा पैसवे गायब कइ दिहिन। हाँ, तू पतोह समझ के कपारे तो बैठौले रहलू, बैठावा कपारे पे। पूरा 1 लाख रुपया रखे रहे। 1 लाख रुपया? तब गायब होइगे। बोलाओ तो ओका, बोलाओ जल्दी से। पहले सुना, हमसे कहू हल्लुक के दियाई, अब पतोही क हारे खातिर 1 लाख रख ले रहू। तो कुल नहीं बिदे रखे रहे का, खर्चा पानी और न चले? ए भौजी! आवई भौजी आज। आवा, तोर हरवा आई गयल हौ। का अम्मा? यहाँ रहो। का रे, तोका शर्म ना आई? पैसा चोराई लेहे ताई? एकदम ये पूछ ले होते, खुशी खुशी से हम कुल दई देती, कौन जरूरत रहा पैसा चोरावे के? बोल जल्दी। अम्मा, हम नाहीं चोराए, हमें जिन मारा। पकड़ ता। ते जल्दी पकड़, पैसा चोराए हो कि नाहीं? बोल जल्दी। ओ? ए माई, सुना, नाहीं चोराए है। नाहीं चोराए है। चल एकर झड़ता ले। हाँ, वैसे ना कुबुलिहैं। पहले वो जहाँ जहाँ रखे दे। देखा। कहाँ चोराए रे पैसवा? हम नाहीं लेहे अम्मा हो। तू नाहीं लिहू त हमार बिटिया का चोराए का? वनके तो लगत हमही लिहे हई। हमार बिटिया का करे चोराए? दुई दिन बिदे हमार बिटिया पैसा चोराए ले। हमरे ऊपर चोरी के इल्जाम जिन लगावा, समझू कि नाहीं? तू नाहीं चोराऊ हत के चोराए से तना? कैसे बोलत हइन देखा। वाह। पहले इनकर सामान चेक करा, जहाँ ही रखत हिन त। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। हमरे बिटिया कवन कमी बा? लादे त बाया। कवन कमी जौन चोरी करे? जना हम चोराई ले का? चोराऊ नाहीं, जब तोहे कहे रहे हम हार बनवाउब त का जरूरत रहा पैसा चोरावे के? तू नाहीं चोराऊ, ये नाहीं चोरान, के चोराएस? जब हम चोरान नहीं त कहाँ से देई? हई परसवा खाई गयल तोहार। गलती करे ना, कैमरा लगवाई दे होई तब सही रहा। त तुरंते जान जाई कि के चोराएस रही जे लगवाई। चल बिटिया चल, चेक करी। हाँ, मैं चल, चल झरता दे अपने घरे में आऊ। ला अम्मा, देख ला। खोला। अरे बाप रे बाप, देखुन माई, ई तार पतोह हइन, हार दियावत रहू ने, देख ला। का हुआ रे? ई का हुआ? हमहिन गलती कइ दे रहे का? कवन कमी रखे तोरे में? हमरे संगे गद्दारी कइ दिहू? पतोह वहिन, पतोह वहिन, नाजुक हाथ बा। हमरे पतोह ने कौनो पतोह ही नाहीं ने। हट! कपारे पे चढ़ौले रहलू ने। हमें अपने आप पे शर्म आवत बिटिया, का कही? हमें सब कहे पतोह कपारे पे जिन चढ़ावा, इहे कहे, देश दुनिया सब कहे, लेकिन नाही, हमार पतोह हइन, इही दिन रात बिना तनी भूखी है पैसा का, ले खाई ना। खाई लो पैसा। लाला हार। साजिक माई हार बनवावे जात रहनी है, इनके खातिर अंगूठी बनवावे जात रहनी है। तोहे हीरा देख चक्कर में रहे, तू माटी हेरत रहू। बाप रे, हीरा देत बुढ़िया। 4 लाख का तोहे हार देवइया रहे, 1 लाख में मरी जात रहू, चोराई लिहू। काहे बुलुक्की चुआवत हू बोला? इही पैसवा बदे मरत रहू, ल धई ले, अउ इहे लइके निकल जा घरे से, ला। बोला, काहे नाहीं बोलत हू? कहाँ से चोराए पैसा? अम्मा, हम नाहीं जानी थी कहाँ से आई है। देखत हऊ बिटिया? चोरी ऊपर से सीना जोरी। वाह रे भगवान वाह। माई रे, के बतौले रहल पतोहिया उतार? अखिया हमार फूटी बना, ई केकर कपाटा? हमारा केकरा, के कई पतोहू का, केकरा? तोहरे कबाटी में से निकला ना। बड़े जोश से कहू आवा देख ले, चोरावे भूल गयू, तलवा मारे भूल गयू का? अरे जा, इतनी बड़ी गद्दारी कई देबू हमरे संगे, हम समझे नाई रहे। का तोहे नाई कई देहे? वही के नतीजा है, वही के। पतोहन के ढेर कपारे पे ना चढ़ावे, सब सही कहत है। बिटिया समझ के तोहे गलती कई देहे। आज तक एका अपन बिटिया नाई समझे, जितना तोहे समझे। आ वही के नतीजा हम काने में देखा नकली पहन के घूमत हई। 8 बजे सोई के उठबू, 12-1 बजे खाना देबू, नाश्ता देबे न करबू, बर्तन सरत रहे, कबहू कुछ बोले? लेकिन ई कुल कई देबू, एका बिदत हमार मुँह न बंद रहे। कतौ आवे जाए लाए हऊ? रोबू अब? कैसे रोवत हिन, देखा। कतौ आवे जाए लाए हऊ? केहू घरे अबू जाबू, सब कहे इनकर पतोहिए चोट्टिन। अब बिलोका का गिरावत हऊ? माफी मांगा माई से। अम्मा, हमें माफ कर। तू चोराए रहू? चोरौले रहनी ना? तू चोराए रहू? माना चोराए रहू? नहीं। तब का माफ कइ दे? के चोराए? तब तू ना चोराओ, तब नाही नाही करता है। समनवे कुल बा, कहथिन ना चोराए है। कसम खो भतारे के अपने नाई चोराए। कसम खो। कसम भतारे के हम ना चोराए रहे। अरे अम्मा, ये हमरे भाइयो के ना छोड़ी, हमार भाई लेके जाई लगत ह। अरे उजरकी पहिनवइया है, उजरकी साड़ी का। उहे लगत ह। जवन ई लिपस्टिक, खुल गयल, चोंच, खुल गयल। जवन इतना कुल रंगे बिरंगी पहिन टहरत हू ना, हमरे बेटउवे बदौलत। ले बिटिया, पैसा तई रख। तई रखे रहू, जब हमें काम लागे तब तोसे लेब। ठीक बा माई। हाँ, रहे दे, एका देवउबई न करब, एका का करे हार देवउबई। हाँ माई, ये चोट्टिन हिया। ऐसन करे, अपन पैसा पर्से में ना, कौनो बक्सा में रख के ताला मार दिए। अरे बिटिया, तई कौने दिन रात बदे है, तोरे ऊपर हमें पूरा भरोसा बा। तई रखे आज उस पैसा है ई, एका त इही के नाते मलकिन नाई बनाएम के कम दिमाग का है बेवड़ी। तहाई देखा, खड़ी हो भाई, बुलुक्की चुआवई। ए माई, चल, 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 जाए दे, मत बोला, अब इतना कहतू बोल ते करे भैया पप्पा बोला खेदवाई देत लाठी से मार के। नहीं जाए दे, आजुक बाद इसन करबे कान पकड़। आजुक बाद न करबे ना? नहीं। 1 रुपया अगर जो देखू, सिखाए है ना तोहे, केहू के सोना रखा रहे, माटी समझा कर। अपने बिटिया के यही संस्कार देहे है, यही नाते आज ही ऐसन बा। और तू? माई से पूछ ला, आज तक हम 1 रुपया ना छुए ही माई के, पूछ ला। एक दिन 150 रुपये चोराए रहू, चाची के लाते मुक्का मार खाए रहू, तो हम भुलाई गए का? 1 रुपये नाई चोराए है। स्कूले में रोज दूसरे के पेंसिल, मिट्टन, कबहू टिफिन खाई ना आवा, केहू के मैगी उठाई लियावा। चोट्टिन नहीं, तू कम रहू का? उ तो बोलत नाई है पतोहू के सामने। कुल तो बोल ना, उ बूढ़ा का ना बोल। हाँ, चुप रहा। आजुक बाद ऐसन घरे में ना होए चाहे। चला, हार अब ना मिले। जब तू साबित कर देबू कि तू नाई चोराए हो, तब तोहें ई हार मिले। तहार कसम। ए माई, ई तहू के लई बीती। तहू के ना जहर छोड़ी। देता। जहर नाई रखब, कतौ दे पी लेई। हमार कसम। हे? अपने माई कसम खो ना। अपने अम्मी कसम हम ना चोराए रहे। झूठ झूठ कसम खात बिटिया देखत हऊ। उहे त माई देखा कितनी बड़ी झूठिन हिया। ई केकर कपाट या, केकर मिला है? देखी कुछ और त नाई चोराए बा। या इनो चोराई चोराई धरे बा। किचन में से उठाई उठाई लिया बक्सा में धरे बा, अपने इनो पियत है। अरे माई, अबहिन हमें बचलो ह, चार पैकेट ह। एक ही हम धैलो का एक ठे में से। ए माई, का भे माई? ई के थक चाबी धरे बा? ई लकरवा के चाबी है, जौन भीतर रहत है। हम कही हमरे तिजोरिया के। ए माई, ए। गिर मत रे, तैं कहीं गिर। बतासा नाई छोड़ू। अरे माई, लड्डुओ बा रे एमे। अरे बाप रे बाप। चल। चल माई, चल, चल। हे भगवान, हमरे ऊपर ऐसे इल्जाम लग गया, पता न कहाँ से हमरे कपाटे में पैसा आई है। ई कुल दीदीए के चाल होए।